कहो मम्मी। का हो? ई घूंघट का हवई? ए भैया, घूंघट हउवे, सम्मान का प्रतीक हउवे। अच्छा, मतलब मेहरारू घूंघट ले रहत ही तो वो सामने वाले का सम्मान करत ही। हाँ, सम्मान करत ही। ऐसन कुछ नहीं होता है गाइस। अगर मतलब देखा, तब तो यहाँ हिसाब से बेटवा बापे का सम्मान करत हैं, बेटवो के घूंघट लेके चाहे। बिटिया महतारी के लजात हिन, डेरात हिन, सम्मान करत हिन, तब तो बिटियो के घूंघट लेके चाहे। ऐसन कुछ नहीं होता है। कई बार ऐसन देखा भी गवा है कि मेहरारू चार हाथे के घूंघट ले हैं ना, सासू ससुरे के अपशब्द बोलत हैं, गाली गलौज करत हैं, तो उ सम्मान हवे? सम्मान दिल में रहे चाहे मम्मी, न कि घुघुट के अंदर। ठीक बा, बंधन रहब जरूरी बा मेहरारू के अंदर कि घुघुट ले रहत ही तो वो एक सीमित दायरा तक रहत ही कि नहीं, हमें एकरे आगे नहीं क्रॉस करे के बा, लेकिन ऐसन कुछ नहीं होतई। समय के हिसाब से हर चीज के परिवर्तन होई चाहे। घूंघट जरूरी नहीं होते, सम्मान दिल से होई चाहे। आप लोग अगर यहाँ बात से सहमत हो तो प्लीज कमेंट करके बताइए जरूर।